कहाँ गए? ई कहाँ भाग गए सार? कहाँ गायब कर दिन भक्त, सबको गायब कर दिन। अरे, कहाँ चला गवा ई? अरे, देखात नहीं है बाबा। अरे सारे यार। तोरे भैया कहाँ हैं? वहाँ पड़ोस में मुर्गा उर्गा काटत रहन, बकरा ओकरा, कहीं कुछ होइ गया तो ओका देखो नहीं कहाँ बा? पता ना, खेते पड़ा है। देखी जा, मेथी पालक के है। हाँ? गौर से ध्यान रखे जा, मेथी पालक के। का आई मोटा है? अरे, ई मेथी या, खाया जिन। ए, जरी तिताती है। तितात थोड़ी मेथी। का हो? ई तो परसों सब्जी में डाला जा। वया उ बा। का होई हो? अपना भूत प्रेत और का होए। भूत प्रेत? हाँ, और रात का आज सोए रहे। अरे राम। पता नहीं कैसे बना होता है यार। का खवाए दे है? ना तो ये भूत प्रेत घुसी है। लेकिन थोड़ी घुसी रहत। अरे। झूठ बोला था कि सही बोला था बे? हमका लागत है भूत प्रेत के साया पकड़ ली। हाँ, वह तो कहा था ही। का होता है यहाँ के खेते में? का होता है यहाँ? आजी नमस्ते। नमस्ते। का करता है यहाँ पर भाई? घास का हो जाता है? हैं? अरे चाची नमस्ते। अरे पगला गया का रे? का बा आजी? चला घरे। अरे, तो पता नहीं का हो गया है। कबो आजी, कबो चाची। चल भगवती बारे घरे में घास फूस ही का मरिन जाना खा खाई के। अच्छा भौजी, चलते ही। ओका बकरी का थी? बोकरी? हाँ, तू गधा हो गया का जेन चरे जाता? हम जाने भैंस खात ही। घरे चला तू। ए, अम्मी है अपने। केकरे घरे? अपने घरे। हमार घर तो ये है, कहाँ से आए, आ केकरे घरे से? हाँ, वो तो देखा था, तब तो तू बकरी खा चल लेता ऐसा। अच्छा अम्मा, नमस्ते। अरे भगवती गढ़ के तो पता नहीं का होइगा। चल घर हरामी, चल। पता नहीं के का होइगा। ए, अपने अम्मी आई। तोहरे अम्मी है? अपने अम्मी आई कहत ही रे। अपने अम्मी कौन है यार? अरे के यहाँ ना के नहीं चाहते, तू घास चरे लग गया। चल घरे। चला यार, कहाँ से आई गई? चला तू, कहाँ से खावा जाता है? चला। अरे भगवती गाड़ी के तो पता नहीं क्या है। अरे, अरे, जाइए तो कुछ हो गया, हमका लागत तो कुछ पकड़ उकड़ तो नहीं ले आ। हमका लागत है ये दारू पिया है। हमका लागत है ये दारू। अरे, वहाँ भी पी मिल जाता है। अम्मी। बुलाई, बुलाई, आई तो देख। बुलाई। एक लागत। जाने चलवा। हाँ गुरु। चल तनी आराम करे, मुर्गा उर्गा खाए, ढेर दिन होइ गया है, वैसे में सुस्ती चढ़ गया है। तो का बताई, आराम करा, फिर हमको रात में यार भाई खूब बिंदास सोए रहे। बिंदास है, सो गया ससुर, दुनिया घर में जा जा, मुर्गा खाए खाए, हम खाए, यहाँ परसों आए यहाँ सारे। का करी बाबा, तोका पटौनी मिली, यही पटौनी ला रहे, पटौनी खाबे ना गया बाबा। सारे हम पचौनी खाबे। का, का खाबे? हम खाई थे हड्डी कबड्डी। हड्डी कबड्डी? हाँ। ए, तो बतौबे ना बना, हड्डिये लाई दू जाती है। तो चल तई आराम करे, देखे सोया जिन। ठीक है बाबा। अब कौनो मुर्गी मुर्गा आवत फंसाया, ओका काटा जे, हलाल करे जे। ठीक है, आज आपको मुर्गा मिले, पहले तो इनको बुलाओ। हाँ, ठीक है, आराम करते ही। ठीक है, आराम करो गुरु। ना, बाबा भभूति कहाँ है? अरे बाबा भूती हमरे सोवत हा। भूती की भभूति? अरे वो भभूति। तो हमारे किया कुछ देखा कि गिर गया है। अरे काहे गिर गया? गोरू बरसा गिरा है का भैया? नहीं, मुर्दा। मुर्दा? हाँ, ओका जिंदा करे का। मुर्दा जिंदा करे का? हाँ। अच्छा, रुका, अपने बाबा भभूति की जगावत है हम। जल्दी करा। ऐसे खड़ी हो। ए बाबा भभूति, ए बाबा भभूति। कौन बाबे? अरे बाबा भभूति, एक मुर्गा फंसा है। मुर्गा? हाँ। अरे कौन मुर्गा बे? अरे एक मुर्गा आया है। ए ससुरे, मुर्गा नहीं, हम सब मुर्गी यही। साले। अरे बाबा। चूतिया, मुर्गी आया तो कहा था मुर्गा फंसा है। अरे बाबा, हम कहे मुर्गा आया। लागत तो नहीं है मुर्गा यार। अरे बाबा, जल्दी चला, एक ठो मुर्दा है, ओका जिंदा करे का है। कवन मुर्दा? अरे चल के देख लेना, चला तो पहले चली नहीं आई मुर्दा छिपाई के। एक काम करा, दान दक्षिणा, फूल पान लवान सब कुछ लेते आओ। और चेलवा कहाँ गिरा है मुर्गुआ? वही सेवरिया मा। जा चेलवा ला, तो पहले बनाए खा हुआ लेवा जा, चली जाए। पहले हम रास्ते में भून ले बाबा। अरे, भेजे बिना तोका भेजत ही। का करी बाबा, का टाइम हम निकलत नहीं चला बे। बाबा कहा था ही? हाँ। जा कहीं मुर्गा गिरा है, ये है। हाँ। चल तो ये रास्ते में भूंजा था, ये काम घिसियावत खा चला हुआ लेके। अरे अबे चाप के अबे पुर्र पुर्र पादत आ, अबे बतावत आ कि अबे वो टंगिया भूज के खाए के तब आऊ। अरे बाबा, का बताए, रतिया खाए, जौन खाए रहे, खाली हो गया, एकदम पेटवे खाली। ए बाबा, बात बात न पहले चला, पहले जल्दी। जा सारे, नहीं मर मुराई ये मुर्गी। अबे चला लिया, क्या चला? आज तो आया है मुर्गा, आज हलाल कई के खाबे आज तो। आवे दे चेलवा का। चली अपने वहीं चौरा बैठी, बोलावे तो चली। ये आ मुर्दवा। ए! हाँ, हाँ, अरे, अरे। हाँ, हाँ ना, तू झाड़ू गिरे में उठ के बैठ जाएगा। चला, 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 उठो, उठो, हाँ, चला। चप्पल उतार। अरे, कहाँ से लिया था? ले भाई, भाई, भाई ना, तू झाड़ू मार भाई, गिर जाए। बैठे जा। ये सही लिया जी, हम आवत है। जा तू फूल पान लेके आए, हम अपने बाबा के लिए क्या होता है? हाँ, ठीक है, हम लेके हाँ, लेके आवा जल्दी। हाँ, चप्पल उप्पल सब चाहिए, साइड में नहीं उतारेंगे, जैसे बरधा कूदा था यहाँ आया है। क्या अपने बाबा का हम लिया है। आवे जब बाबा नहीं आए का। बाबा, ए बाबा भभूति। का है बे चेलवा? अरे यार बाबा, वो तो हम तो जानत रहे मुर्गा निकले, सर मड़ई निकल गया। अरे ये करबे तू सारे। का बताई बाबा? हम तो सपने में मुर्गा चुरवत रहे हैं लागत है। चलो, अब ओका मुर्गा चुरवबे कि अपन? चला देखी। हाँ, चला। चला। चेलवा, ये सारे पूरी खाए ला आया है सबका। अरे भैया मलकिन! का है? अरे कैसे इनका बैठाया? अरे तो तू समझ के बैठे हो, हमका का पता, हम सब बैठा ही बा। अरे ऐसे बैठे। हाँ तो बैठे थे। बैठे ना, ये तो हम झाड़ू से झाड़ू दे हम। बैठ गए। हम बैठे घूम के, घूम के बैठे, हम मुंह करा। हाँ। अरे ना। घूम के जा। बैठे। चल चेलवा हियाँ। हाँ बाबा, बैठा। यहाँ, पीछे आ जा। गदेलवो इतना लाया है ये बे। का बताइए, नहीं गदेलवो हम सब। अब जहाँ माई गई हुआ दादा जावे करिए ना। चल एक मुल्ला हमरे आगे। बैठा बाबा। भाई सारे अमुन। कहाँ गा रहनी? अरे गा का रहन, हमरे पड़ोस में तो खूब बकरा कटत है। बकरा? हाँ, हमका लागत है डांड ओड़ मारे होइहैं। हाँ। हाँ, पेन देखा का भा है। अबे टुकुर टुकुर हमका ताकत है। का देखत है बे? हैं? का लखत है बे? डागे वही निकुरा में। सारे। कहाँ से आया सारे? अरे, सारे, देखत तो है यार। हाँ, तो देखत है, हमका देखत है। अब दीदन देख नहीं लागत है बे। ये राम। कहाँ गा रहन? कहा तो एक गा नहीं रहन, एक तो घरे खेते में गा रहन, घास खात रहन। रुका, वहीं लाई थे होश में, काहे टेंशन करती है। चिलवा एका मार के सारे दो चार झाड़ू, होश में आवे। का लेबे बे? बोल। घूम के लेबे। अब ये सारे, ये तो बाबा भभूतिन को मांगत है। का गुरु, तोका पसंद कर ली, हमका लागत है। करे? पसंद नहीं? हाँ। तोका अपने साथे ले चला। अच्छे दादा। दादा रे दादा। गलिया जाके बियाह करबे? बियाह कर ले, मेहरारू वारू नहीं आया हमरे। ई साले हमका लागत कौनो परेतिन यहाँ पकड़े है। सही कहा था गुरु। हैं? हाँ। तो भाई, ये भूती ओझा के बात करत है। हाँ। अबे जानती नहीं बाबा भभूति का। अरे तो काम बियाह कराई थे, रुका गुजरा। कौने कोने से आई बाटू तू? अरे पचरा गाड़ा तो ठंडा है बाबा। रुका तो। पूरे हिम जला दे। हाँ, हिम जलावत है। नहीं जर जे बोरियो हमारे। बोरिया जा रही बिना सारे के रखे है, हमसे बियाह करे आवत क्या देखा था? अरे देखा भाई कैसे बियाह करे आज ही। हाँ? बियाह भाई हम इनका करा दे थे। एक आध घोड़ी पकड़ा दे, ले चला जाइए। तो बाबा यार, ऐसे तो कहीं नहीं जला पाते। सही बताओ बिटिया। हम सही बतावत आवती नहीं। रुका तो। भूत प्रेत तोका पकड़े है का? अरे बाबा के साथे रात रात हमरे थोड़ा हुचकी आवेला, हमरे मंतरवा जानी थोड़ा बहुत। अच्छा। हाँ। ई मतलब। का मतलब बाबा? आवत या देखा धीरे धीरे। हमारे देखा भाई, प्रगट हो गए हैं। बाबा हमका नहीं देखातिया है। अब भाई देखात है, देखा कैसे न हुआ था। अरे अगरबत्तियाँ पहले जलाई देता हूँ। हमारे जैसे घोड़ी सवार होती गधा के ऊपर, वैसे ये सवार हुई है यार। तू तो बाबा के सकलिए बताओ दिया। जा पंचमाई जी। जौने कारणवा हियाँ आउ रे ई थनवई रे ना, लई जाते न काई लगवई रे ना। जय हो, जय हो माई। हे माई तोहरई जुबनी रे बटई, ई हमारा से रे आवतई। देखा ओकरे छुआ जिन द्या। अरे एकरे छुए तबे उठ के भागे बाबा। हाँ। हाँ, ये नहीं ऐसे, ऐसे बहुत जिंदगी आए मिली है आज। हाँ, सही कहा। अरे कपूर वपूर जलउब्या कि नाही? अरे तू ओझा हुआ तो लावा, तू ही बैठ जा भैया। हाँ बाबा, वो जलाई दे। धूप बत्ती है बाबा। एकरे कपड़िया जलाई दी का बाबा? नहीं यार। बहुत चौंकत आई। चौंके भी ना, लावा यहीं धइले। हाँ बाबा, यहीं धइ दी, सही रहे। चल, ओझवा। हाँ बाबा। ओझवा। बोला। ओझवा है, चेलवा है? हम चेलवा है, ओझवा आप आए गुरु। चल फिर। आजु तू यतनी रे जुनिया, मैया उही थनवई रे ना। जय हो। अबहीं के अबहीं इनका लइ जा हियाँ से। जय हो। आवत है बाबा। आजु लउतई अनका रे थनवई रे ना। माई आजु, आजु तू देखाई बेटौना का ना। जय हो माई। आइए गुरु, डेर पे आया है। आवतिया है। आइए है। देखा आजु तू हे मैया, लवई ससुररिया रे ना, मरबा जाए ना का चपला वैसे ना। जय, जय हो काली माई। माई आजु तू एका लऊ तू रे डिलियै रे ना। चेलवा। अरे गुरु, कहाँ गवा ई? ई कहाँ भाग गए सार? कहाँ गायब कर दिन भक्त, तुम सबको गायब कर दिन। अरे कहाँ चला गवा ई? अरे देखात नहीं है बाबा। अरे सारे यार भाई, अरे मोरी माई, अरे मोरी माई रे, अरे मोरी माई रे, अरे सारे हम नकली हो जाई, अरे सारे हमका जाए दे, अरे सारे छोड़, हाँ सारे, अरे छोड़ सारे, अरे नकली हो जाई, छोड़, अरे छोड़, तू अपने को, अरे भैया भागे दे, अरे भैया भागे दे।